बोवहि बीज किसान पसीज पसीनहि भीज कमीज पुरानी। बोवहि बीज किसान पसीज पसीनहि भीज कमीज पुरानी। बरखा के जौन हम वर्णन कर रहेन हैं, वहिन मा आज लइके आएन हैं एक सवैया जौन है मनोज कप्तान दादा के। आज उनके जन्मदिन भी है, तो उनका जिउ से शुभकामना। और ई सवैया देखा जाए, जे हमार भारत के किसानन के दुर्दशा और मौसम मा आज के समय मा होए रहे परिवर्तन के गुणगान किया गया है कि कैसे जौन है सावन मा बरखा मा ऋतु बदल रही है। देखा जाई कि मौसम मा बदलाव दिखे व लिखे धरती नित नव्य कहानी। और छाई गए बदरा सगरा मिल मेघहि रूप उड़ेलत पानी। छाई गए बदरा सगरा मिल मेघहि रूप उड़ेलत पानी। तो बोवहि बीज किसान पसीज, पसीनहि भीज कमीज पुरानी। आवास लिए विश्वास लिए गल फाँस लिए जुटि जाए किसानी। आस लिए विश्वास लिए गल फाँस लिए जुटि जाए किसानी। क्या दर्द है! सही बात है, आस है, विश्वास है, एक गलफाँस है किसानी अपने आप मा आज के दौर में हन। तो वहके पूरा वर्णन इमा देखा जाए कि एक फाट कमीज पहिरे हैं, बड़ा बढ़िया एके वर्णन कीन है। कोनो दोसर सवैया लइके काल हम आपका फिर मिलबे बरखा रानी पे हन। तब तक के लिए धन्यवाद। बतावा जी आपका कैसा लगा?